भइया, फुलगेनवा गोहराए रहे, फुलगेनवा आवत नाई बाय। काव बताई, अउ एक तो पानी बरसत बा एतना कि पानी बंदे नाई होत बाय। अउ हम जाई तो जाई कैसे मिले वसे, कुछ समझ में नाई आवत है, का करी, काव ना करी। फोन करित बाटी, देखी का करत ही फुलगेनवा। हेलो, हेलो, फुलगेना। का हुआ? हरदम फुलगेना, फुलगेना करे रहत हो। का कहत बताओ? अरे यार फुलगेना, तू एतना गुस्सात काहे बाटू? जान परत है कि मम्मी उम्मी तोहार वहीं बैठी ही, का फोनवा उठाए के ये हड़कावत हू, काव कहत हू, काव कहत हू? अरे आज कहे रहू मिले के, तो आवत नाई ही, यह पूछत रहन कि काहे नाई आवत हू? मने तोहरे नाई देखाए पड़त बा, एतना कस के पानी बरसत बा, इही पनिया बुनिया में कहाँ हम आई, अब कहाँ मिले आई बताओ? तोहरे एतना नाई समझ बा, बस तुहे कहि दिहन तो वही दिन आई तुहसे मिले कत्ती। देखत हो एतना पानी बरसत बा, पानी बंदे नाई होत बा, बंद होए नाव नाई लेत, घेर घेर बरसत बा, अब तोहरे एतना नाई समझ आवत है। अरे यार, वह तो हमहू सोचित है कि फुलगेना कहे रही मिले के, अब अबहीं आई नाई, पनिया तो हमहू देखित है बरसत बा, हमहू सोचित है भगवान से यह मनाई थे कि 10-15 मिनट कत्ती कहूँ पनिया पटाए जात ना तो हमरे कहूँ आए के मिल जाइत यही के नाते। का मने ऐसन काम आइ गे जौन 10-15 मिनट कत्ती तू मिल लेबो, हम नाई समझ पाई बाटी। अरे बरसेला सवनवा, अरे बरसेला सवनवा, सुन मोरे राजा देखा बरसेला सवनवा, सुन मोरे राजा देखा बरसेला सवनवा, ओ बरसेला सवनवा, हो बरसेला सवनवा, हो बरसेला सवनवा। देखा मोरे राजा बरसेला सवनवा, देखा मोरे राजा हो बरसेला सवनवा। ई कजरी तू हमें काहे सुनावत हौ? अरे एकरे नाते तुहे सुनाई थई कि एक ठो कजरी हमहू कौनो सुनाई देती तो बड़ा नीक रहा। कि सब सखी गावे सावन में कजरिया ना, सब सखी गावे सावन में कजरिया ना, हो कजरिया ना, हो कजरिया ना, सब सखी गावे सावन में कजरिया ना, सब सखी गावे सावन में कजरिया ना। घाटा घाटे झाका झोर नाचे बनवा में मोर, घाना घाटा झाका झोर घूमे बनवा में मोर। कि चारों ओर घेरी आवेला बदरिया ना, चारों ओर घेरी आवेला बदरिया ना। बरसे रिम झिम पानी सब करेला किसानी, बरसे रिम झिम पानी सब करेला किसानी, हो सब करेला किसानी, सब करेला किसानी। धान रोपे गावे गीत सब गुजरिया ना, धान रोपे गीत गावेली गुजरिया ना। कि सब सखी गावे सावन में कजरिया ना, सब सखी गावे सावन में कजरिया ना। अच्छा ठीक बा, ठीक बा, रखा यार, पनिया पटाई तब आई मिले, यह सुखे काका आवत बाटे, तनी इनसे निपट लेई। का रे कलुआ, सुनेन है तुअर मौसी आई हैं। रहि गयो तू एकदम निपट गंवारे मनई। काहे से कि हम तो जानी कि सुखे काका तू बड़ा होशियार हो, लेकिन हयो एक नंबर के बेवकूफ। अरे उ हमार मौसी नाई हुए, उ हमरे मौसिया हुए, जाने आए बाटे। तुहे कैसे पता चला कि मौसी हमारे आए बाटी? अरे तो ससुर नहीं कहे, तोहरे मौसिया के मेहररुए वाला नाव मिला रहा रखावे कत्ती। अरे अब वह बिट्टू बिट्टू नाव रखाई लिहिन, तब हमार वमे है कवन गलती है? तू एकदम निपट गंवारे हो, तुहे नाई सोचे चाही कि मौसी आहिन कि मौसिया आहिन, लेकिन हमरे मौसी से तुहे कवन काम रहा, ई बताओ पहिले। अरे नाई सोचन, हम कहन दखिनाहक बहिन आही, चली मिली आई, आ ओकरे बाद में धान वान बैठवावे आए होइहैं, तो चलब धनवा नवा बैठवाए आई। नाई तो सुखे काका काम देखो यस है कि धान वान तो हमार बैठ गए, इतना पानी बरसत रहा, वही में धान वान कुल बैठ गए। और बड़के बप्पा के धान बैठावे बाकी बाय, और वनही चल के बैठवाए गए तो ठीक रही, अब खाली है ये है तू। नाही भाई, हम्मे टाइम नाई बाय। अरे हम तोहार सोचे रहन कि मौसी आही तो वही बहाने चल के तोहरे मौसी से कुछ बतुआए लेबे, ओकरे बाद में तोहार धनौ बैठाए देब, लेकिन हम तोहरे बड़के बप्पा को बनवारी भैया के धान बैठावे जाबे, और तोने पोन के कहे से भौजी कहिहैं तब जाबे, ऐसे नाई जाबे। का कही सुखे काका, बड़ी टेंशन बा हम्मे। ऊ के त कही रही है, तोका टेंशन बा सारे? अरे बड़के बप्पा काव कही, भगवान हमें बनाइन तो खूबसूरत, लेकिन अब काव कही, कुछ समझ में नाई आवत बाय। ससुर नहीं के तुहें खूबसूरत बनाइन कि करिया बनाइन? अरे जवन भी बनाए हुए जौने है, भगवान नाई शुद्ध बनाइन, तो कम से कम हम सोचित है चलिए एक ठो मोबाइल वोबाइल ले लेई और मोबाइल में फोटो वोटो लगाई के खींच ऊंच के सेल्फी उल्फी और स्टेटस स्टेटस पे लगाई तो के जाने शादी ब्याह के चक्कर चल जाए। कहो ससुर नहीं के, करत हो तू फुलगेनवा से प्यार, और ओकरे बाद में स्टेटस लगइबो, दूसर बियाह आइगे तो फुलगेनवा का होई बे? अरे साला, ई तो हम सोचले नाई रहन। सुखे काका, तू बहुत पुरुष नाई हो, महापुरुष हो। अरे तू महापुरुष हो, हमरे बारे में तू यतना सोचत हो, हम तो समझते नाई रहन। का भई रे कलुआ, ई सुखवा तोका का रोके बाय? का होई के बताओ? नाही बड़के बप्पा, ये हमें रोके नाही है। ये आए रहिन, कहत रहिन, "चलो तोहार धान बैठवाई देई।" तो हम कहन, "सुखे काका, धनवा तो हमार बैठ ही गबा कुलिये, बड़के बप्पा के धान बैठावे के हवा नहीं, चलो बैठवाई दियो।" ते कहत है, "हमें टाइम नाही बाय।" हाँ सरऊ, इन्हें टाइम नाही मिली। ये जइहें पुरबाहा के हसाई धान बैठावत है ना, तो इन्हें कहाँ टाइम मिली? और तुअर धान काहे बैठावे कत्ती कहत रहिन? अरे बड़के बप्पा, गजब खेला होई गे, तू नाई जनते हो। हमरे मौसिया के बिट्टू बिट्टू नाव बाय, तो गौवन के कह दिए होई कि बिट्टू आ है, तो ये सोचिन कि हमार मौसी आहिन और निकल गई मौसिया। अब इनके कुल करा धरा पानी पड़ गए। जा सरे सुखवा, तई यही मेर कहे रे। देखो बनवारी भैया, ज्यादा हंसौ ना, जान्यो ना, सेहत के लिए तोहरे होई जाई खतरनाक, हानिकारक होई जाई, जान लियो। मने सरऊ, हंसे पे हमरे सेहत के लिए कौन हानिकारक होई? हाँ, हानिकारक तो तोहरे लिए होई। तो जौन हसाई पुरभाग धान बैठावत हौ ना, तब बताइब हमार धान नाई जो बैठा। तोहरे कहे से ना बनवारी भैया, तो गौवा के एक ठू कुकुर नाई आई, जान्यो। और तू कहत हो धान बैठाओ, बड़ी बात है, भौजी कहिहैं तो धान बैठी और नाई कहिहैं तो तोहार धान तोहरे कहे नाई केउ जाई बैठावे, जान्यो। तोहार यतना व्यवहार बहुत बढ़िया नाई बाय। बक सारे नहीं का कंडा यस मुँह लिहे है, तोरे कहे से नाई व्यवहार हमार बाय। अब्बे गौवा में चला जाई तो कम से कम 10-15 मेहरारू तुरंत तैयार होइ जइहैं धान बैठावे कत्ती। जाने तै हम्मै हल्लुक समझे है, हल्के में लेत है तै हम्मै। तब का करे हमसे कहत हो धान बैठावे के? अच्छा भाग जा सारे, भाग जा। तोका हम कहेन धान बैठावे के कि कलुआ कहिस है? कहो बनवारी भैया, उल्टा सीधा तो तू बोलो ना, ना अब्बे भौजी के लगे जाबे, अउ अब्बे कुछ ना कुछ घुमाए फिराए कहि देबे, लात जूता कुल खाबो तू, इहो जानि लियो। जौन तू गए रहो चिदोरन के मेहरारू से मिले कत्ती ना, अउ उहे बतिया भौजी से जाके कहि देबे ना, जब भौजी नैहरे गए रही, सब्बे तोहार कुटाई होइ जाई, जानि लियो। जाओ, जाओ, जौन कहे को कहि दियो, हम डराई थोड़न बाटी। तो ठीक बाय, तो तू बचिके रहो, नाई तब देखो तोहार कौन हाल हम करित बाटी। जाओ, जाओ, जौन तुहें करे क होई कइ लिहो। सारे बानर अस मुँह लिहे चला अइहैं, भाग जाओ अँखिया के समनवा से। जाओ पुरबहा क धान बैठाओ तू, अउर हमार धान बैठे चाहे ना बैठे, समझेउ? चला जाओ अँखिया के समनवा से। देखो बनवारी भैया, जबान सम्हार के बोल्यो, नाई हल्लुक हमहूँ नाई बाटी तुहसे, जान्यो? नाई तो का करबे बे, का करबे तैं? हाँ, बताओ का करबे? पकड़ गटइया दबाई देब, हमसे ज्यादा अंगिराबो तो, समझेउ? मारी ही डारब सरऊ तुहें हम, हमसे यहाँ है रंगबाजी करे। अरे, अरे बनवारी भैया, छोड़ दे, छोड़ दे, नहीं मर जा। अरे भैया, बचाओ, बचाओ रे कलुआ, बचाओ, नहीं मार रही है बनवारी भैया, बचाओ रे। अरे गुहार लगाओ, दोनों जने झगड़ा कई, गुहार लगाओ भैया, केहू बचाई लियो हो। ई तो लड़ी गई मर्दवा दोनों जने, बड़की अम्मा दौड़ो जल्दी। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अरे काहे लड़त हो दोनों जने? छोड़ो, छोड़ो, झिनकू बप्पा, छोड़ो तो, छोड़ो, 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 सुखे भैया, तू हटो, पीछे हटो। ना, आज इन्हें हम सरऊ क मारी ही डारब, छोड़ब नाई, चाहे जवन मन जवन हुए, चाहे जेल काटे परी, लेकिन इन्हें छोड़ब नाई। हरदम सरऊ यही सेड़ी बिसेड़ी हमें सुनावत हैं। हाँ। अच्छा छोड़ो पहले, छोड़ो। आज के बाद राही म हमरे देखाए परे तो तुहें हम काटी ही डारब, इहो जान लियो। अरे ई हुअत काहे रहा झगड़वा, हम समझ नाई पाई थे, झगड़वा काहे हुअत रहा तोहरे दोनों जन में? बड़की अम्मा बात देखो यस बाय कि बड़के बप्पा तो कुछ कहिन नाई, और ओकरे बाद में हम ही इनसे कहेन कि बड़के बप्पा के धान नाई बैठा है, चलो धान बैठवाई लो। तो ये का कहत हैं सुखे काका, इनके धान बैठावे हम नाई जाब, भौजी कहिहैं तब जाबे बैठावे, नाई इनके बुलाए तो कुकुर नाई आई। बस यही बात पे होई गए। और हम्मे इहो शक लागत बाय कि सुखे काका यह साइड जात बाटे पुरबहा के धान बैठावे, एकरे नाते बड़के बप्पा के जलन हुअत बाय। अरे सारे, ई काउ कहत हे रे, हम्मे कौन जलन होई, चाहे जेकर सार जाए बैठावे ई। नाई, नाई, बात अब हमरे समझ में आ है। जब वो सुखे जात बाटे दूसरे के बैठावे, नाई वन्हे टाइम बा, तो तुहें काहे जलन होत बा? हम नाई समझ पाई थई। जहाँ मर्जी उनके जहाँ जइहें बैठावे, तुहें काहे पुरबहा के लइके बड़ा तकलीफ होत बा? अब भौजी, एनही से पूछो, एनही से पूछो, पकड़ घेंचा हमार दबाई दिए रे नब्बे तो हम मरी जाइत जो तो तू ना आए होती तो। का होइगा हमार बड़की जिज्जी, कलुआ इतना जोर जोर से गोहरावत रहा, चिल्लात रहा? अरे बहिनी, काव कही, यहाँ दोनों जने लड़ लिहिन वही पुरबहिया भतरा काटी चक्कर में, और दोनों जने आपस में लड़ मरी जात बाटे। अरे आग लागे वबा परे जाए। हाँ, ई उरबहिया पुरबहिया मारे ही जीव के जंजाल भय बाय। तो काहे कत्ती लड़े लागिन दोनों जने बड़की जिज्जी? दकान कहाँ सुखे जात रहिन उनके धान बैठावे, आ ये कहि दिहिन है कि हमार चलो धान बैठाई दियो, तो कहिन नाई जावे, हम जाइत है वहीं पुरबहा क बैठावे, भौजी कहिहैं तब बैठाई, वही कत्ती दोनों जने लड़ि लिहिन। आ आग लागे, इतना छोट छोट बाती कत्ती लड़त हिन, हाँ नाई तो। जाओ सुखे भैया, तुहू उहे मेर के बाट्यो, अब बड़े जने तुहू नाई सुधरबो। नाही ललका, हम कुछ बोले नाई है, ये जब मिलत है तब सेढ़ी बिसेढ़ी सुनावत है, दुबारा कहियो सुनाई तो हम छोड़ब नाई सरऊ, मारी डारब। इतना दिन के तोहरे लोग के दोस्ती हरदम तुर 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 तुर, तोहरे लोग के आगे तो देवरान जेठान फेल भय बा, जब देखो तब हरदम तोहरे लोग के लड़ाइये होत रहत है। नाही भौजी, यनके कुछ ज्यादा ही होत बाय, यनके अब कुछ ज्यादा ही होत बाय। अब उहे कुल हम खोल के कहित नाई, यही के नाते ये मूड़े चढ़ा जात बाटे। काव नाई खोल के कहत भैया, जौन कहे को तौन सुखे भैया खोल के बताओ, तू डराओ तनिको ना, वो कुछ न कह पइहैं तोहार। जब भौजी तू नैहरवा गए रहिउ, जब नैहरवा गए रहिउ, बतावे नाई हम चाहत रहेन, लेकिन अब हमें मजबूर कइ दीन बतावे कत्ती, और हम बताए दीत बाटी तुहें। हाँ, जब तू नैहरे गए रहिउ, तब ये रोज चितवरन के मेहरारू से मिले जात रहिन, रोज जात रहिन मिले, और हम तो नाई केहू से जाइत मिले। और ओकरे बाद में अब पुरबहा हमें पैसा देत बाटी कि हमार धान बैठवाइ दियो, तब मने बताओ उनके हम धान ना बैठवावे जाई, ये हमें रोकिहैं, और हमें रोकत है तो लावे ये पैसा दे दिए, हम नाई जाब उनके धान बैठवावे। कहो, तू इहे कुल करत रहो, हाँ? तुहें हैजा कटऊ, तुहें दहिजरे के पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई झंगा के लइके जाए। चलो घरा, तब तुहें बताई थे। चलो इज्जत से, इज्जत से चलो घरा। अरे झिनकू क अम्मा, ई सार झूठे झूठे कहत बा, हम कहूँ से नाई मिले गए रहन। न विश्वास परे तो कलुआ से पूछ लियो तू, हम कहूँ नाई गए रहन। नाई, नाई बड़की अम्मा, बतिया ये सही कहत है, केहू से मिले नाई गए रहन, लेकिन अब हमहू घरा एक दिन सुताए गए रहन, कहीं तक खाए पी ही रहू, वही दिन नाई बताए पाई, लेकिन ये एक दिन हमें बेवकूफ बनाए दिए रहन। अरे सारे, काहे तोहरे रे दोनों हमें पिटवाए लपटियान बाटे? हाथी अस बाय कहूँ धई दीस यक्को गोड़ तो हम बचब हमार? हाथी के नीचे समझ ले चूटी परि गएन है हम। काहे तोहरे रे हमें पिटवाए लपटियाई गा हो? अच्छा तू इज्जत से चलो घरा, तब तुम्हें बताई थे हम। चलो इज्जत से। चलो सरकार।